पहले। आज समय छुआ जिन, हमरे लगे आया जिन, बताई देत हई। पहले माई तू चाय बना दे। चाय बनी, बूढ़ा चाय पीही। अब हमहू अत्याचार करब, देखा। अरे मोरी माई, कहाँ बाटे रे? अबे बर्तन नाहीं मजा, कहाँ बाटे ते? का कहत हो? बर्तन काहे नाहीं मजा? हट, हट। क्यों रे? लात का मारत हो सुबेरे सुबेरे? जा बर्तन में जल्दी से माज। हम ना माजब, जाके माजा तू बर्तन। काहे? क्यों रे? हमार गोड़ पिरात, हम ना माजब। अरे माई रे, बहुत पिरात हमार गोड़। जा माजी ना आवा बर्तन। अच्छा के बोलो, जा बर्तन जल्दी से माजा। काहे माजी हो? 4 दिन से चिल्लात है, एकादशी है, हम भूखी रहबे, हमें पूजा पूरा सामान मंगाई दे, सब मेहरारू पूजा करत है और तोहरे अटते नाहीं हमें सामान देबी ना, काहे बर्तन माजी ना माजा? हमरे चाय के नशा लागवा, मैं चाय बनाई। क्यों रे? चाय बनाई पी ले। नहीं, चला जल्दी से चाय बनवा। हम ना बनाई चाय, और जाए के बर्तन माजा हुई बनवा, आज हम उठबे नहीं करब। हम फालतू उठ आए, हम जाते फिर सोई बाबा। चल के जल्दी बर्तन माजा है, हाँ। जब तक हमें सामान ना आए, हम सोई चलते, हम बर्तन उर्तन ना माजब, जाए के ना माजब, कहीं। उठ, उठा ले, चल बर्तन माज। हम ना माजब। चल, उठ, जब बर्तन माज, बर्तन माज के, चाय बनाई के रखे रहा। क्यों रे? ना माजिहन, ना करिहन है, ऐसन का तपी बात है ई है। माजो के जल्दी चाय बनवा, हमार मावत है ई है। क्यों रे? कोनो असरे नाई पड़त बाटे ई है। न त का होई गवा हमरे घर आई है। क्यों रे? आज एकादशी का ले जात है ई है। क्यों रे? चाय मिलत ना कुछ मिलत है ई है। का भाई? का बा बड़ा से तू कहाँ रहे तू? देखा त कौन टाइम होई के बात है ई है? अरे सबेर भर गए हम घूम टहर के आवत ही का है? अरे अब आई तक बात ना लक्ष्मी माजे है। अब बताओ, हमार चाय पिए के टाइम होई की बात है। अपने मन से बियाह किहे है ना, अपने मन से बियाह किहे, जा भोगई है। त वो हमार कहा नाई करत रच है। ऐसे कैसे होना से तोहार कहा न करे उ? अपने मन से बियाह के एकर मतलब का होई के? जा देखा है वही ना, अब टाइम तो होई के हमार चाय पिए के, हम कब चाय पियब है? ऐसे तो हो ही नहीं सकत, लेकिन जा से देखत है, अगर ऐसे हो जा, जा देखा, जा जल्दी बनवा के लेके आवा है, जा से खेते में। का हो, जब देखा तो सब तुम हमको शिकायत दे दूं मैं। ए? क्यों रे? का? काहे झगड़ा तू माई से? हम झगड़ा किए तोहर माई की ही ना। माई कहीं झगड़ा तू, माई का की तोहर? पतोहू फर्ज है, सबेरे सास उठे, भूखी उखी रहती है, सासू पैर छुए, हम पैर छुए के हमें लाते लाते इतना मारे। हाँ, भोपा जिस दिन गावा है। क्यों रे? रो तोहर नकल ड्रामा बन के बैठे ही। बहुत मारे ने, तोहे विश्वास नाहीं होते। तू घरे नाहीं रहता, कितना मार सजा करत ही ना, हम ही जानी थे। अब तक चुप रहो, कैसे फिर रोवे लगो भाई कहीं। इधर नटक क्यों रे? बहुत मारी ने, हमारा अंगुरी से अंगुरी फूली के, अब देखा था, खून निकला था। हाँ, अपने हाथे गोड़े हाथे तोड़े होबो, माई नाम बताओ थे झूठे। चलते ही माई से पूछब ना, जैसे तू नकल से करते, माई माई से माँ ना आई। हमें माई को विश्वास बाटे। जा जाते पूछे ना। जा। का माई? आइए। अरे, तुम पीहू, चाय पीहू? तू तो ढकेल के आइगा क्या? अब हम कौने जुग के बैठी, हमें चाय ना मिलत बाटे इहे। काहे के? ए लक्ष्मी भाई, बर्तन ने माजिन है। अब हम गए कहे, हम कहे चला हो, बर्तन में माजबू कि नहीं बही है। तब आइन हमार गोड़ धरत है, हम ऐसे अपन गोड़ खींच ली है। बस। अच्छा। अब कहा थे हम भूखी है, मैं चाय ना, हम भूखे चाय न बनाओ, बर्तन न माजब है, तब हम ई कौन सा हो रहा भूखी है, चाय न बनाई है? अब हम का करी है, तो गए रहे पूछे ना। कहा तुम्हें लाते से मारे ना? हम लाते से ना मारे ही बेटवा, हम सब हम का लाते से मार हम देबे कहते रहे, हमार माई है, कहीं ना से तो कहीं ना लाते से मारे ना। ऐसे हम गोड़वा हमरे आए मोहरों में ठे लग गया, हम गोड़वा चक्का लिए आप। तब पकड़ ली हम। हटाई दिए। अब का करबा? कह दे चाहिए बना के हमें दे जल्दी से इधर। चल अच्छा ठीक बाटे। सही है। अब बेटवा माँ सुन लेब, अब उनका पिटाई है, तब सही होई है। काहे से बहुत आगाही मार के बोलत है ना। हमरे बेटवा से हमार खूब चढ़ा बढ़ा के शिकायत करत है। सोचत है कि बूढ़ा सुनबे न करी है, अब हमारे सुनिए, और अब मजा आए है। हम तो अपने माई से पूछे। खूब पूछे। का कही? का तो लात मारता है, माई गोड़े में खुदे चोट लग गवा बाटे। अरे मोरी माई हो तोहार माई केतनी झूठी नहीं भाई। अच्छा तू सही है ना? हम सही, हमें लाते से मारी ना। तू सही हो तो हमें ई दिन सुने ना मिलता ही। और तू सही होता ना, आज ई दिन हमें देखा ही ना पड़त। अच्छा, पहले तू उठा। हम चाय ना बनवाई जा। उठा, पहले चाय हम बनवा। जाबे न करब। अब हम मारब बात। तो भाई, बताओ। हाँ, सब ये हाथे तो उठा था, हाँ, ये करे जाना था। जा, मार, चाय बना दे, उठा। उठे, कहता है? हम हट जाब, हटा तू, हम चली जाबे। हाँ, जाओ, हमें जिन उठावा करा। जाओ, चाय बना पहले। आज समय छुआ जिन हमरा लगे, आज ही बताई देती। पहले माई तू चाय बना दे। चाय बनी, बूढ़ा चाय पीही। अब हमहू अत्याचार करत देखा, अब हमहू न सताई ना, देख। समय से खाना सब दे, जैसे हमें लाते से मारत ही, हाँ। और तू नहीं रहता, लाते से मारी भैया नहीं मारे ना, अब वैसे हमहू घर में उनको हाँ, माई जैसे गोड़े खुदे चोट लग गवा बाटे।